हे भगवान, जैसे बुढ़वन का उठावत हो वैसे हमहू के उठाई लेते तो बहुत नीक रहा। हमरे घर में जौन ई पुजरिनिया आई गए है, बहुत कचुआए दिहिस, ना कुछ खाए दियत ही ना अपना खात ही, खाली जियब खाब हमार दुश्वार किहे बा। हे भगवान, हम्मे उठाई लियो, जल्दी उठाई लियो। सुखो पता नाहीं कहाँ रहत है, ना फोनवे करत है, ना बतियात है। इहो नाहीं कि चला जाई बनवारी भैया के सथवा कुछ प्लान वलान बनाई के मुर्गा या मछरी कुछ लाके बनाए खावा जाए। पता नाहीं सार कहाँ उहो रहत है। ओए बल्ले बल्ले, ओए शाबा शाबा, ओए बल्ले बल्ले, ओए शाबा शाबा, ओए नवरातन बीत गए हो बनवारी भैया, अब मजा आई। आओ सुखवा आओ, तोही का गोरत रहेन, आओ आओ आओ, कुछ फैसला आज होइन जाए। बनवारी भैया, तहार मुँहा काहे झुरान है एतना? का बात बाय आखिर? देखो सुखे, मूड वैसे खराब बाय। पितर पक्खो, सावन और नवरातन से वैसे जीव कचाई के कुछ खाए नाहीं मिला, पेटवा ओटवा झुरान जात बाय, और तू और ना मूड खराब करो। बनवारी भैया, उ दिन जाए दियो, अब मजा आई, अब कुल बीत गए। अब चलो एक दिन प्लान बनाई के जवन मन कहे तवन लावा जाए, लेकिन तब भौजी ना रहाए, तब लायक बनाए खावा जाए बढ़िया से। तब तोहरे भौजी का कहाँ भगवाए दी? उ घरा मा से हिले के नउवे नाई लियत, हरदम घरही में रहत ही, ओकी तो तीन चार ठो मेहरारू बटोर का परपंच करत ही, सत्तियार। और जो कुछ बोल दी थे तो हमारी इज्जत पानी एक्कौ नाई छोड़त, हम्मे मरहू लागत ही कचरी के बेलना लई के। तब बताओ कैसे सोझाई, काव लायक बनाए खावा जाए, कैसे खावा जाए, कहाँ सोझवावा जाए, खावा जाए? बनवारी भैया, हमरे सामने तू रोवत हो, तू काहे रोवत हो आए? तू टेंशन काहे लिहे बाट्यो आए? तू हम्मे यस तस समझे बाट्यो? सुनो हमार प्लान सुनो। लगाओ सुखवा, तही कौनो अकिल लगाओ, कुछ खाए के मिले नाई, पेटवा ओटवा झुराई जाई लागत है, बचब बचब नाई हम। देखो बनवारी भैया, एक दिन काम करो ई, उन्हें बताए दीन जाई ना कि आज बाल दिवस हुए, और उन्हें एक जगह भेज दीन जाई, कह दीन जाई कि जाओ वहीं बजरिया के लंगिया मेला लाग बाय खूब बड़क के, और उन्हें दे दीन जाई 200-300 रुपया, और जइहें आपन मेला वाला करिहें, रात भरे में जब तक वो अइहें, तब तक हमरे सब लाई के बढ़िया से बनाए बनाए खाए फिट होई जावा जाई। सुखवा, तोकर सकलिया नाई नीक बा, लेकिन तै अकिलिया बढ़िया लगावत है। तब बताओ, लावा का जाए? मुर्गा लावा जाए कि बकरा लावा जाए कि मछरी लावा जाए कि अंडा लावा जाए? बनवारी भैया, हम्मे चारों पसंद बाय, जवन मन कहे तवन ले आओ, हम तो भैया कुल पर राजी रहित है, अब तू जानो। का रे सुखवा, तेका हमही चूतिया बनाऊ मिला रहेन? बताओ, ओका मोटकी के अपने हम जब भेजब हुआँ और मेला वह नाई लाग मिली, तो उ घरा लौट के नाई आई? और तोहार का है, तू तो निकल लेबो और कचरी के मारी हम्मे घर मू। बनवारी भैया, ई तो हम सोचबे नाई किहन। सोचबो कैसे, जब अकेलिया हुआ तब तो, खाली अकिल लगावे कह दियो बस। अब तू हमार प्लान सुनाओ, आपन प्लान हम्मे ना सुनाओ। देख, आज पूरा दिना बीत जाए देते हैं और बिहान हम मोटकी का कह दियब ना कि जा अयोध्या चली जा और घूम आओ और नहाए वहाए बढ़िया से आओ, हनुमानगढ़ी पर प्रसाद चढ़ाए दिहे और मेला वाला कई के बढ़िया से आए, तब तक हमरे सब बढ़िया लाए वाए बनाए खाए लीन जाई। हाँ बनवारी भैया, बड़ा गजब दिमाग लगाओ बनवारी भैया, बड़ा मजा आई खाए मा। अब यही लागे ना धसो, पहिले बनि जाए दियो कि मुँह में चला गए तोहरे बनवनी के। बनवारी भैया, एक काम करो, जाओ घरे और दो तीन रोटी खाई के और सोई जाओ कौनो मेर। अब बिहान होई तब तो हमरे सब ओका खाबे पीबे करब। सुखे, तुहू जाओ घरे और केहू से कुछ बतायो भर ना, बात लीक नाई हुए के चाही। और अगर बात लीक होई गए तो ठीक नाई होई, एका बताई दीत बाय हम। बनवारी भैया, तू तनिको चिंता ना लियो, ई बात खाली हमरे पेटे में रही, दूसरे के पेटे में हम जाहिन ना दियब एका। तब ठीक बाय, अब जाओ घरे और खाए पी के सो नाई टहरो और बिहान हमसे मिलो तू। बिहान खाबे मुर्गा हम, बिहान खाबे मुर्गा हम। सार यही से गुहार लगावत जात बाय, तो ई कहाँ हुआँ पेटवा में बतिया पचाई? अब्बे केहू न केहू से बताई देई। हे भगवान, एकर रक्षा किहो, केहू से न बतावत तो ठीक रहा बतिया ई। भैया लोग, बिहान देखा जाई कि हमरे सबके मुर्गा बनी पाई कि नाई बनी पाई, एका आप सब अगले पार्ट में देख लीन जाई। अगर आप सब हमरे चैनल पर नया हो तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर दियो और वीडियो का लाइक कर दीन करो और ज्यादा से ज्यादा वायरल कराई दियो हमारे।